देखत हो भैया लोग, आज हमरे घरे गैस खतम होइ गा है। ए लाओ चबिया चोरवाइ दी मोटरसाइकिलिया का, कि जौने गैस सिलेंडरवा भरवाइ के पुनवसिया ना लावे और चूल्ही पर खाना बनावे बुजरो लोग। और ना चूल्ही पर खाना बनवा लिहन तो असिल पूर्णमासी का माई हमार नाव नाई। ए ल्यो, यही राखी में चाभी चोरवा दिहन। ए अम्मा, अम्मा रे। का हुआ है? अरे मोटरसाइकिलिया चबिया कहाँ है? गैसवा खतम बा है, लइ जाई भराइ लाई सिलेंडरवा। अरे दादा, रखिया में सोचे रहे तोप देब चबिया, और बिहान निकाल के दिया भाई। अरे बपैया, अब का करी? तवार कह के खड़ी होइ जाई, ओकरे बाद अब कहूँ दूसरे जगह चोरवाइ दिया भाई। लेकिन तू चूल्हिया पे खनवा बनवा छोड़ब। अम्मा, कब से हेर हेर परेशान है, चबिया जाने थे मोटरसाइकिलिया के? नाहीं रे बाऊ, वही कहूँ हेर नाहीं, निमकी से पूछ। हे चबिया जानत ही हो? दादा, सब जने हमें कचवा बाटा नाहीं जानित बाटी, अब हेरा बोरा। ये तो खनवा कैसे बनी? तू काहे चूल्ही बना डारा है आज? हेर वेर जाई तो बिहान आई सिलेंडर। ई तो पुनवासी हेरी था, हमहूँ तुहूँ हेरो के जन मिल जाए। बप्पा। देखियो, आज बनवा लेब चूल्हे पे खाना। खाना बन जाई तो कह देब चबिया मिला हले आओ। Hello, hello, hello. एक तो कानी कहाँ अम्मा फोनवा धई के चली गई। बस सोचत रहन कि बूढ़ा उढ़ा बहरे बैठी ही, वसारा में लाओ तनी भर आज अम्मा का हाल चाल लइली। हेलो, हेलो। एक तो गैस खतम होइ गा है, आज बुढ़िया मुराही झारत ही चूल्ही पर खाना बनवाई के। Hello, hello. हाँ, के हो, कहाँ से बोलत हो, कहाँ लगाए हो? अरे अम्मा, हम बोली थे जुगुर छल्ला रे, तो अपने बिटियावे का भुलाई जाबे। नाहीं बहिनी, काहे भुलाब? फोनवा नाहीं कहियो लगावत रही, जेरा लाग रहा बहिनी। और बहिनी सब है अच्छे हैं? निमकी अच्छे ही, भैया अच्छे हैं, तार बूढ़ा बुढ़ऊ सब है ठीक ठाक है बहिनी? तोरे देवरानी का हाल चाल का है? अरे अम्मा, सब है ठीक है। अच्छा बहिनी, ठीक रहे, उहे चाहबे करी। आ वहाँ बप्पा ठीक है? भैया के फोन वोन आए रहा? हाँ बहिनी, हाँ, सब है ठीक है। बप्पा तोहार ठीक है, और भैया तोहरे फोन आवा जावा करत है बच्चा। और बहिनी, खाना पानी होई गए? अम्मा, कुछ नहीं खाना पानी भा है, अबहीं रे। ई काहे बहिनी, देर होई गए? अरे अम्मा, बुढ़िया हमारी गैसवा खतम भय और जात रहे देवरू भरावे, बस चबिया कहूँ चोरवा दी जान बूझ के। किसको चबिया बहिनी? अरे मोटरसाइकिलिया का। अरे मोरी मैया, अरे बहिनी, ई कुल कावा करथी, ई कावा नहीं मिला तो चबिया उबिया चोरवाई दादा। अरे अम्मा, नाई जनते, जान बूझ के चबिया चोरवाई दिही कि जोने गैसवा ना जाए भरावे और चूल्ही पर बनावे इनके लोग खाना। कुल बूझी थे अम्मा चलवा। नहीं बहिनी, ऐसा नहीं करे के चाही वरना दादा। देवरान तो तार चूल्ही बनाई नहीं पावत होई हैं। अरे उ बेचारी हरदम साथे साथे लाग रहली रे अम्मा। कहिस हमसे कि दीदी चूल्हे पे खाना नहीं बना पाएंगे, तो हम कहन रहै दियो, हम बनाई दियब। कहे रहन बहिनी ना जा, पर आरले पारले चलौती तो चली गई तू। अरे तो अम्मा नैहरे कब तक निबाह है रे, आखिर रही परत एक दिन। ये तो है, ये है बहिनी। हाँ तो है। या बहिनी, बहिनी। हाँ अम्मा बोल। या बहिनी, अरे यार, यही बड़की भौजी तोहरे दुरदुरिया चबोइबे हई। कहत रही जुगुर छल्ला बहिनी कानी लाओ, तो बहिनी हो निमकान तो चली आओ। ये अम्मा, अबहीं नाई मौका है रे। अच्छा तो दुरदुरिया का बात लइ ली है तो देवी दुर्गा के बात हुआ, औसाने मैया के के मना करे। अच्छा इनसे कहब ना होई तो आइब बड़े भिन नहीं, और दिना भरे में दुरदुरिया चबवाई का और सझवा भरे हम चल दिया भाई। लेकिन तो एक रोज का आए पाइब रे अम्मा अभी। हाँ तो का भा बहिनी, ले आयो भिन नहीं संझा ले चली जायो। अरे बहिनी, औसान मैया खुआ दुरदुरिया चबवावे के बा, नाही नाही कही जात, कौन हिसाब से चली आए बहिनी, बहुत कहत रही कि बहिनी का बोलाए लाओ। अरे हो सकत है तोहरे लगे फोन वोन लगावे। अरे का करे लगई है तो रोक दिहे, कह दिहे कि बहिनी से हम बताई दिहे बाटी, आई है बहिनी मौका निकाल के। नाई तो उन्हू लोग फोन करे ही दिमाग खफावे। जानत है अम्मा, ससुरारी में इतना काम रहता कि फोन फान करे का टाइम वाइम नाई मिलत। उन्हू लोग फोन करे लगी है तो फोन लइके बैठे परी घंटा भर। अच्छा बहिनी, तो हम कह दिया भाई कि हम कहे रहन और कही है बड़े भी नहीं आए, संझा चली जाबे, मौका ना ही रुक नाई पाई है, कह दे बहिनी हम। हाँ तो है। कहाँ है वो? हाँ मम्मी, चूल्हिया लगा है। ये अम्मा, अरे रख रे फोनवा, हमार बूढ़ा आवत ही रे चूल्हिया लगा। कना ये कहीं अपने महतारी से हमार चुगली बतुआत रही। अच्छा बहिनी, रखो ये हमार बहिनी, रखो दादा, ना तोहरे जेरा का आफत हो जाई। हाँ तो है। का का बनावत बाटी हो? मम्मी, तरकारी भात सोची था बनाए डारी, वैसे गैस खतम होई गए बा तो तरकारिया भतवा सहज रही, चूल्हे फालिस बनी जाई। हो देखो, हो कचाई गयू का? हो देखो, तरकारी भात खाली बनैबू। यहाँ हमरे लोग के जमाना में दिन भर चूल्ही पर दोनों जून हमरे लोग दाल, चाउर, रोटी, तरकारी कुल बनावत रहन। हमरे तू जानत हो कि शुगर भय बा हमरे, तो तू खाली हमें भात खवा के मार डारबू नहीं। एक कटोरा धरा भाई, एक मुठा पिसान सान डारो। मने तोहरे लोग के दीदम तो ऐसे डर होए के चाही कि सास के शुगर पकड़े बा तो रोटी बनाई। न जाने कैसे हिम्मत हो जाता कि मम्मी तरकारी भात खाली बनाई था। का भा उजागिर कम्मा, का भा? अरे भला भाई पूछन का का बनत है, कहत ही मम्मी तरकारी भात। अब बताओ मने एक मुठा पिसान सान के रोटी नहीं बनाई दिए के चाही, जानत ही शुगर ही मनई है। अरे अन्ना जान जान हमरे ब्लड प्रेशर हुमस वही मर जाबे एक दिन। ए बाऊ दीदा उदम डर नाई है इनके लोग के। अरे मम्मी, सानी के बनाई देत बाटी, ना बवाल करो। सान डार पतोहिया, सान डार एक मुठा पिसान। एन्हे भरे के सानी के बनाई दियो, हमरे लोग का रहाई दियो। ओ हो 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 हो, ये मोरी मैया, ये दादा रे दादा, हो देखो, अरे खाली तरकारी भात खाए के बुढ़ऊ रह जइहैं। हमरे जमाना में रोज रोटी बनवावत रहे हो। अरे तो उस समय कुछ दूसर रहा, अब समय कुछ दूसर है। हाँ, अब तुहन के राज है ना, यह नाते। अरे बुढ़ऊ टुढ़ऊ तू कम्मा नाई हो। हमार जमाना रहा तो रोटी बिना तहार निभाए नाई। हट वाली जाती हूँ, यहाँ से बनावे देती हूँ हम। हर घड़ी करकच। अच्छा चलो यहाँ से, वका बनावे दो खाना पानी, चलो। ओहो, ये मोरी मैया, डिस्टर्ब हो जइहैं। अच्छा आओ। अरे बुढ़वा टुढ़वा बड़ा खतरनाक है, जान बूझ के चला गए कि जब तक खड़ा रहा तब तक बोलिहैं, और लाओ डोल जाए के जाने पतोहिया बनाओ मौज से। आई था, आई था बुढ़ऊ, कहाँ बच के जाबो हमसे? आई था, आई था, वह तहार मुड़ खाब जहाँ बैठबो। अरे देखो सब है, कितनी बुझैया ही देखो। अरे बुढ़ऊ हमरे जानी के कहीन कि चलो अच्छा बनावे दो खाना पानी, जानत है कि खड़ी रहिहैं तो मूड खराब करिहैं तो खाना पानी नीक नाई बनी पाई। अरे दादा, बड़ी बुझैया सासु ही, कहा थी कि हाँ, यहाँ हम खड़ी रहब तो डिस्टर्ब होइ जइहैं। ई तो कहो दादा, बुढ़ऊ जी आवे लायक हैं, हर घड़ी डिस्टर्ब करे रहत ही। हे, का बरबरात हो? अरे मम्मी, कुछ नहीं। अरे हम वही अरगनिया से कपड़ा उतारे आ रहे हैं अंगनवा में। अब कुल सुने रहे, कान को डिस्टर्ब, डिस्टर्ब करत रहे हो। अरे पहले डिस्टर्ब काहे सीख लियो? अरे मोरी मैया, अरे दादा, खड़ी होई के बतियो सुनत ही। अब भागो दादा, ई मेर सासु।